चला गए। का हुआ खटिया बैठे बैठे जौन चिल्लात रहत हिउ? का हरदम परेशान किहे रहत हिउ बलाए बलाए का? ए छोटका, अब हम तोहरे सबके परेशान करीत है, हैं? अरे तकलीफ बाटे तब तो बलाइत है। अरे बहुत जोर से खांसी आत बाटे, तनी पानी दे दियो और कुछ खाए के दे दियो, बहुत जोर से भूख लागे। कलिए रतियो भी नाई कुछ दिए रही खाए का। का रे मझिलकी, का बैठे बैठे खटिया मटकना चिल्लात ही? भुखासी है भुखासी, मरतो ओरातो नाही, खटिया बैठ के टर्र टर्र किए रहती, खो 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 खो। टीबी बीमारी लइके लागत बा हमनहुन के टीबी दई के ही जइहें, तब एहसास लिहैं। अरे छोटका, ऐसे ना बोला, बहुत तकलीफ हुआ था। हम कब्बो नहीं सोचे रहन कि तोरे लोग ऐसे छांट देबू हमें। आज हमें टीबी का होइगा कि सबका असली रूप नजर आइगा, सबका असली रूप। हम का अपने से टीबी होवाई लिए ना, जौन तोरे लोग हमेशा हमें थुथुआए रहती हो। हैं? थुथुआई ना तो का करी, तुम्हें गले लगाई ली का? हैं? हमहू के टीबी होई जाए तब? जब देखो तब बोलावत रहती, नहीं कि खुद से जाओ अपन काम कर ली या फिर छोड़ के चली जाई घर द्वार, हमरे सबका सुखी कर दिए। का रे छोटकी मझिलकी, का हुई का सासू अम्मा? अब बस बहुत होई गए, अब हमरे सबके बस के बात नहीं बाटे ने संभाले का। जब देखो तब खो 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 किए रहती, हमरे सबके कुछ होई गए तो हमरे सबके बाल बच्चन के के देखी? सासू अम्मा, मने कब तक झेला जाए, हैं? कब तक झेला जाए? कितना पैसा पावा जाए इनका दवाई दर्पण करावा जाए, हैं? इनके केउ नौकर हुआ का आगे पीछे हरदम डोला पानी लेके खाना लेके आए? हे सासू अम्मा, देखो नहीं छोटकी मझिलकी कैसन बोलत हई। जब नीक सुख रहन तब कैसे जीजी जीजी कहत रही, मुंह नहीं खियात रहा इनके सबके। अब कैसन कुल बोलत बाटी हमें, देखो ना अम्मा, इनन के समझाओ ई। का समझाई मटकना, तुम्हें खुद समझे के चाही। कितना बड़ा बीमारी छुआछूत के तुम्हें लाग गया बाटे टीबी टाबा का, तो तुम्हें खुदे घर छोड़ के चला जाए के चाही। का इनन के समझाई? उन्हन के तो बाल बच्चे हैं, ई बीमारिया दिन रहे टीबी लेके बैठी रहबू, उन्हन के बाल बच्चन के कुछ हो जाई या फिर उन्हन के कुछ हो जाई, हैं? छुआछूत बीमारी लेके बैठी है, तो के का तुम्हें कितना दिन तक राखी? तो समझदारी हमेशा देखावत रहो, एकरे दाई तार समझदारिया घास चरे चला गया बाटे। नहीं सोच पावत बाटू कि घर द्वार छोड़ के चली जाए, सब सुखी होई जाए, हमार मर्दो सुखी होई जाए, हमारे बेटा जिंदगी बख्श दिया। बा सासू अम्मा बा, तू ही रहो ना भगवान का धन्यवाद करत रहो कि हे भगवान, ऐसन हमें पतोह दिए हो, बहुत बढ़िया नसीब किए रहन। आज ये पतोहिया काटत ही, हैं? भगावत ही हमें सासू अम्मा। का करी भगाई ना, आरती उतारी तहार? इतना बड़ा बीमारी होई गा बाटे तुहे, के राखी तुहे अपने घर में, हैं? छुआछूत का उहाव। अब बस बहुत होई गए, अब ना झेल पाई, ना हमरे पैसा कौड़ी बाटे, ना हमरे परिवार में केउ तहार देखभाल करे वाला बाटे। अब तुहे लात मार के धक्के दे के भगवाई थे, और अपने बेटवा के दूसर बियाह करी थे। बेटवा हमार तोहरे पीछे ही परेशान रहते, कटावे लायक दुबराई का होई गया बाटे। तू मरो चाहे जियो, कौनो फर्क नहीं पड़त है। अपन जाओ ही, अपना तो एक दिन मरबे करबू, हमरहू सबका मार डारबू, हमरहू सबका। बोलाई थे बनवारी बेटवा का, और तुम्हें ऐसे भगाई थे। ए बनवारी, बनवारी बेटवा। हाँ, माँ। अपने मेहरारू का ना बोरिया बिस्तर बांध और आज का आज खदेर। अब बस बहुत होई गए, एक दुई महीना से ने बहुत झेला गए, अब ना झेलब। केहू का कुछ हो जाए तब घर में से निकलबे, भगा यहाँ से, बिहान के बिहान तोरे हम बियाह करावत है दूसर। ठीक है माँ, ते जैसे कहो। हाँ, अरे झिनकुआ के पापा, तू हमें नहीं समझते हो, हैं? अरे कितना होई तार हम परिवार होई परिवार। सासू अम्मा छोटकी मझिलकी हमें नहीं समझतिन, लेकिन कम से कम तू तो समझ, तार अर्धांगिनी होई। ऐसे हमरा साथे ना करो। नीक सुख रहन त मलकिन, मलकिन, मलकिन कह के अपन प्यार जतावत रहो। आज हमें घर ही मिसी भगावत आयो। जब कहत रहन मलकिन, मलकिन, तब नीक सुख रही, कौनो बीमारी धीमारी नाई रहा। अब तोहरे बीमारी धीमारी होई गवा त का करब? ऐसे मलकिन और मेहरारू के लइका है, हाँ? न कौनो काम कहे, न काज कहे, न कौनो धंधा पानी कहे, बैठे बैठे ही तुम्हें खवाई का, हाँ? हमरे पैसा न कौड़ी नाई बाटे, न इतना हमरे कमाई बा कि तुम्हें बैठा के खवाई, तोहर दवाई पर दर्पण कराई। नाते कहत है, अपन बोरिया बिस्तर बांधो, अब भुलाए जाओ हमारे ई घर से और हमरे जिंदगी से, हमेशा हमेशा के लिए निकल जाओ। ई लो पकड़ो अपन बोरिया बिस्तर और निकलो यहाँ से, चलो, चलो जाओ यहाँ से, निकलो। सबके असली चेहरा ना मुसीबत में ही मालूम पड़ जाला कि आपन बा के पराया। सबके जान गेन बने पे सब है, बिगड़े पे केउ नाई है, इतना तो अब मालूम पड़ गई। दुनिया बहुत खराब है, बहुत खराब है। केहू अपन ई दुनिया में नाई है, केहू। जौलिक नीक सुख रहन तौलिक पतोहिया पतोहिया, बड़की जिज्जी जिज्जी, मलकिन मलकिन रहन। आज तनी हमें दुख तकलीफ होई गए तो हम बेकार होई गए, बेकार होई गए। हमें सबे घर से निकालत बाटे, सबे घर से निकालत बा ई डर से कि सबके कहूँ बीमारी ना लाग जाए। हे भगवान, कैसन दिन देखावत आयो। जौन करतिन भगवान बहुत अच्छा करतिन, कम से कम सबके असली चेहरा तो सामने आवत है कि दुख में और सुख में के काम आई, के नाई काम आई, के आपन है, के पराया है। हम कबो सपने में ना सोचे रहन हमार परिवार हमरे दुख तकलीफ में हमार साथ छोड़ दिए। भुलक्का ना चुआ, भुलक्का चुआवे ना, कौनो फर्क नाहीं पड़े वाला बाटे केहू का, ठीक है? बोरिया बिस्तर उठाओ और निकल जाओ, और आइंदा हमरे दुआरी पे और हमरे जिंदगी पे कबो देखाए ना पड़ी। हेलो, एक्सक्यूज मी, ये संगीता का घर है ना? अरे, ई मोटकी का जहाँ लइ गए रहन चेकअपवा करावे, उ तो वहाँ के ही डॉक्टरवा हुए। ई कैसन हमरे घर आए बाटे संगीता, संगीता पूछत पूछत? संगीता का ही घर है ना? हाँ, हाँ, डॉक्टर साहब, ई संगीता के ही घर हुए और संगीता आपके सामने ही खड़ा हिन। आप कैसे यहाँ पे? हाँ, डॉक्टर साहब, हम ही हुई संगीता। का बात है डॉक्टर साहब, जौन आप खुद हमरे घर पे चल के आ गए? I am very, very, very sorry Sangeeta जी, जो रिपोर्ट आपको बताया गया था कि जिसमें आपको टीबी हुआ है, दरअसल वो आपका रिपोर्ट नहीं था। आपके नाम की एक और पेशेंट I थी, उसका था। आपका तो कोई टीबी की बीमारी है ही नहीं, नॉर्मल बस खांसी था आपको। का कहा गए डॉक्टर साहब? हाँ, हमें टीबी भी कोनो बीमारी नहीं है? I am very sorry Sangeeta जी, मैं बहुत शर्मिंदा हूँ, आपको गलत रिपोर्ट बताया। आप टेंशन मत लीजिए, आपको कोई बीमारी उमारी नहीं है। वो जो संगीता है ना एक नाम की और, उसको हुआ है। आपका तो रिपोर्ट एकदम नॉर्मल आया है, नॉर्मल। मैं बहुत दिन से फोन ट्राई कर रहा हूँ, फोन भी नहीं लग रहा है। और आप सबको कल का डेट दिया था ना आने के लिए, तो आप लोग कल आते, इसके लिए मैं रह नहीं पाया और पूछते पूछते आपके घर पे आ गया आपको बताने के लिए। आप एकदम भली चंगी और स्वस्थ हैं, आप टेंशन मत लीजिए कुछ भी। ठीक है डॉक्टर साहब। ठीक है संगीता जी, I am sorry, मैं फिर से बोलता हूँ, आप लोग को तकलीफ हुआ होगा, तो मैं चलता हूँ। और आप भली चंगी हैं, आप खाइए पिए, मस्त रहिए। और ये खांसी नॉर्मल है, बस ठीक हो जाएगा, दवा भी नहीं खाएंगे तो वो भी ठीक हो जाएगा, ठीक है? ख्याल रखिए अपना। ठीक है डॉक्टर साहब, जाइत है घर दुआर छोड़ के हमेशा हमेशा के लिए, कभो ना आइब। के बा हमरे परिवार में, केउ ना बा हमारे यहाँ पे। अरे बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन। ए मलकिन, ए मलकिन हो, ऐसे हमरे सबके छोड़ के ना जा सकती। मलकिन हो, ई घर तोहार हुए, ई तोहार परिवार हुए, ऐसे कैसे चली जाबू छोड़ के? परिवार? कैसन परिवार? ई हमार कौनो परिवार वरिवार ना हुए। भगवान जौन करत हिन ना, बहुत अच्छा करत हिन। कम से कम हमरे आँखी के पट्टी तो खोल दीन कि आपन है कि पराया है। ई कौनो परिवार ना हुए हमार। परिवार ऐसे रहत है कि सुख में हमेशा साथ रहे और दुख में साथ छोड़ दिए? बहुत अच्छा कीन भगवान कि कम से कम झूठे ही हमें बीमारी का उ दइ दीन, कम से कम तोहर लोग का असली चेहरा तो सामने आई गए। हैं? जब नीक सुख रहन, कई के दियत रहन, हैं? तब नीक रहन, पतोहिया रहन, पतोहिया मेहररुआ रहन, बड़की जिज्जी रहन, जेठानी रहन, और जब बीमारी लाग गए हमरे, तो सभे हमें बेकार बनाए दीस, घर से निकाल दीस, हैं? कि कहूँ हमें बीमारी ना लाग जाए। अरे हमार देखभाल करे के बजाय, हमार दवाई दर्पण करे के बजाय, तोहरे लोग हमें अपने घर से निकालत, अपने जिंदगी से निकालत है। कैसन परिवार, काहे का परिवार? परिवार ऐसे नाहीं रहत है, परिवार सुख दुख में काम आवत है, वोका कहतिन परिवार। एका नाहीं कि सुख में साथ दियो, दुख में साथ छोड़ दियो। मलकिन, हमें माफ कइ दियो, तोहार गुस्सा जायज है, जौन तू कहत ही एकदम सही कहत ही, सही। सुख में हमेशा साथ दी थे, दुख में तोहार साथ छोड़ दिए रहन, हम ऐसे नाहीं करे के रहा मलकिन, हम बहक गए रहन, कहे में आई गए रहन, कहे में। का कहे में आई गयो? दूध पीता बच्चा हो का, केहू के कहे में आई गयो? इतने साल से हम रिश्ता निभाई थे, इतने प्यार से रही थे, हैं? सबके देखभाल करी थे, तो हमरे बारे में एक बार भी ख्याल नहीं है कि हमार मेहररुआ हमरे परिवार के लिए, हमरे लिए कितना कुछ करत ही। आज वो मुसीबत में आई गई तो ऐसे साथ हमार छोड़ देबो? आज नीक सुख है तो फिर माफी मांगत हो, कल के फिर हमें कोनो तकलीफ हो जाए तो फिर छोड़ देबो, तो हम का गुड्डी गुड्डा होई का, खिलौना होई, जब चाहो तब खेल लो, जब चाहो तब छोड़ दो? का बड़की दुलहिन, बड़की दुलहिन, हमें माफ कर दो। हमरे कहे में आई के बनवारी बेटवा ऐसन कुल कीन है। हम वो बहक गए रहन दुलहिन, हमार दिमागवा सटक गए रहा, सटक। जौन तोरे साथे तोरे दुखे तकलीफे में हमरे सबे साथ ना दियन। कुछ ना बोलो सासू अम्मा, तो वही भलाई है। बिछौने पर रहत रहे हो ना, बिछौने पे, तबे चाय पकड़ाई देत रहन। तनिको भर तहार मूड़ पिरात रहा ना, तो ऐसा लागत रहा कि हमार पिरात बा हमार, हैं? दिनों रात तहार सेवा पानी करत रहन, हर एक चीज के ख्याल रखत रहन, वही का हमें सिला मिला है, हैं? भगवान बहुत अच्छा कीन कि कम से कम तोहरे लोग का असली चेहरा तो हमरे सामने लेके आई गई कि देख लियो, तू जौन इतना मानत मोहात हू अपन परिवार परिवार करत हू, ई तहार परिवार नाई हुए। तो जौन कीन भगवान ना, बहुत अच्छा कीन सासू अम्मा हो। अरे हमार बड़की जीजी, हमरे सबके माफ कर दिया, माफ कर दियो जीजी, माफ कर दियो। सासू अम्मा और बड़े जन के भी कौनो गलती नाई बाटे, उनके सब जने तो हमरे ही सबके भड़काए में भड़क गई ने। असली तो हमरे ही सब दुश्मन है तार, हमरे सबके माफ कर दियो जीजी। जेठानी जी, ऐसे जेठ जी के छोड़ के ना जाओ, बहुत मोहातिन, बहुत प्यार करतिन तुम्हें। हमरे हमरे सबके कहे में तो औते ना रही, लेकिन हमरे सब बहुत ओन्ने सिखाएन, समझाएन, बहुत पट्टी पढ़ाएन, बहुत उल्टा सीधा समझाएन, भड़काएन, तब जाई के समझिन। माफ कइ दियो, हमरे सब लालच में आइ गए रहन कि तोरे चक्कर में पूरा घर दुआर प्रॉपर्टी बिकाइ जाई तो हमरे सबके का मिली। या नाते हमरे सब सासू अम्मा और जेठ जी के भड़काई के तुम्हें भगावत रहन घर से, लेकिन अब हमरे सबके धन दौलत प्रॉपर्टी नाहीं चाही जीजी, हमार जेठान चाही। लेकिन हमें कुछ नाहीं चाही छोटका मझिलका, ना हमें परिवार चाही और ना हमें अब धन दौलत प्रॉपर्टी चाही। अब हमें केहू के मोह माया नाहीं है। ऐसे ना बोला मालकिन, ऐसे ना बोला, विश्वास करो, अब आइंदा ऐसन गलती ना होई। झिनकुआ का बापा, भरोसा टूट गया है, अब भरोसा ना होई, भरोसा बनहु नहीं पाई। अब हमें ना रोको, अब हम यहाँ पे ना रहब, ना तू हमरे लोग के लायक हो, ना हम तोहरे लोग के लायक है। अब हम ना रहब यहाँ पे, हम जाइत है। कोनो मतलब थोड़ी ना है कि दुखे तकलीफ हो तो भगाई दियो, नीक सुख होए तो घर में ले लियो। कल के फिर कोनो हमें भगवान न करे बीमारी धीमारी लग गए, बीमार हो जाए या गोड़ हाथ टूट जाए, हैं, तो सभे फिर ऐसे साथ हमार छोड़ देबो। कौन भरोसा बाटे तोहरे लोग का? अब भरोसा टूट गया बाटे, अब हम ई परिवार में ना रहबे, हम अकेले अपन जिंदगी व्यतीत कर लेब, ट्रेन के आगे मर जाब, नदी नारा ले लेब, लेकिन तोहरे लोग के साथे में, गद्दारी लोग के साथ में हम ना रहबे। हम जाइत है, हमेशा हमेशा के लिए जाइत है, हम ई घर में ना रहब जहाँ हमार केउ ना बाटे। छोड़ो दोनों जनी हमार हाथ, दूर हटो, ना तो ना तोहरो लोग के बीमारी लग जाए, बीमारी। कैसे ना हमार गोड़वा पकड़े ही, एक गिलास पानी नहीं दियत रही, खाना 2-3 दिन से नहीं दियत है, तो आज हमार गोड़वा कैसे पकड़े है? बीमारी लग जाए। छोड़ा, छोड़ा हमार गोड़ा, छोड़ा। अरे हमार जीजी, कोनो जीजी जी ना होई तोहरे लोग का, हम मर गई तोहार जीजी जी तोहरे लोग के लिए। अरे मलकिन रुकी जा, रुकी जा मलकिन, ऐसे छोड़ के ना जा। हाँ, मलकिन। ये दादा, ये दादा, ये कौन गलती बेजा होई है हमरे सबसे? इतनी नीक हमार पतुआ रे, इतनी समझदार, और हमरे सब का किए न करे साथे रे दादा। ई हमार पतुआ दिन ना रात ना कुछ ना देखत रही, कितना सेवा पानी से इतना सबका लइके चलत रही। इन्हन दोनों चार बदनियन के कहे में आई के हम अपने पतुआ इनके साथे गद्दारी कर दिए रे दादा। ए हमार बड़की दुल्हन। अरे